कहो राजू भैया, तू टहरा थे, आज देखुआर आवत हन हमार। हाँ? देखुआर आवत है? हाँ, देखुआर। अरे, तो बतावे चाहत रहा ना। संझवा चर्चा के ना जान पाए हैं। ओ, ध्यान में ना आए, पी रहे, देखा, हमार बियाह गड़बड़ा ना भैया। चल, ठीक बा। मर जाए भाई। चल, ठीक बा, आज व्यवस्था हम बनाए देत ही। तगड़ा? एकदम तगड़ा व्यवस्था। तगड़ा व्यवस्था बना, तब हम टेबल वेबल लाके पानी टेबल वेबल व्यवस्था कर, बस चपुआ व्यवस्था बनाए देते हैं, इहे चार चक्का ले। ठीक, ठीक। टेंशन जिन ले, व्यवस्था बनवाता है। अरे का जे तनी गाड़ी लगाए देब ना चाप के लायक ना, आन्हर होइ जइहें देख के हो, मजाक बात छोड़ू। आज बियाह कैंसिल ना होए देब, अबकी चपुआ गाड़ी में बड़ मनई किहाँ गा रहे हैं, पता लागे आज। हरदम भाई हमार कहत है, हमार बियाह तबे कट गया, अरे खड़ी कइ दे। बतावा ससुर अपना का जानी कहाँ घुहरात हैं बहल्ला बन के। हमका कहत हन बियाहवा कट गया है, ऐसे बियाह इनके कैंसिल होत है। मारी गाड़ी, गाड़ी ला ठेह लगाई देब आज, देखवारो सोची ही। कहाँ पर से लावत है? तुरंत भाई गाड़ी मिल गई, नई गाड़ी लाके लगाई देता है। मजाक बात करूँगा, चाप की गाड़ी, गाड़ी ए लिखी। चार ठेला लाई के काट खड़ा कई दे। लागे बड़वार किसान है, तब समझ में आए। तगड़ा बड़वार किसान। लागे केहू बड़वारे किसान एक ही अगर रहे हैं। चाप ठेला सेला कहीं खड़ा कई देता ही। ए चिलरुआ, अरे ससुरवा बोलता ही ना, कहाँ गए? हाँ भैया, आइए। ससुर ना घूमत है, हम घरे घरे देखत है, देखत है, मरचा के लगा दी, लागे केहू बड़ मनई घरे गए। ये कुल का करे लावत है हो? अरे तब सारे जनी एक बड़ मनई है, मजाक बात बा। ठेला वाला ला है। ठेला ला है ससुर, तब जनी किसान है। अच्छा, किसान वाली बात बा। अरे भाई, तब तो लागे किसान। हमार हो जाए ना। एकदम फाइनल बा। लड़की नंबर एक बा, बड़ा मनई, ओकरे बिजनेस लंबा बा। हाँ। लेकिन कनो कमजोर हमो से ना देखात है, ऐसन बात ना, ना। अरे ससुर ही नाते इतना व्यवस्था कइ दिन। अच्छा, पानी उठा भाई, ए भाई। धर, धर, कुल व्यवस्था कर। सजा दे का लाइन तू। का एकदम लाइन सजाई दे। लागे कुल पर नहीं। रुक जा। रुक जा। चिलरुआ, जाई हम नहाए वहाए ले हो, जाना? जल्दी नहा का आया ना, देखो, आ जाइए तो हमके लगे। ठीक बा, ठीक बा, ठीक, ठीक। कहो राजेंद्र, घर कौन है? कमो का? काम रहा उनसे थोड़ के। बतावा। हम सेक्रेटरी है। अच्छा, हाँ साहेब, हुआ कोई बा घर है? हाँ। हाँ। वहीं की नहीं घर है? अब साहेब पता ना है, जाई देखें। चलो ठीक बा। ठीक है। और भाई, चलो, राजेंद्र घर आइए का हो? बड़ा बात ठीक बा ना? ठीक बा, ठीक बा। और कौन दिक्कत ना भा में? ना, कौन दिक्कत ना बा। पानी, बैठे, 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 पानी पिए। और राजेंद्र बाटे ना? भाई हमरे? हाँ। नहीं बाटे, पानी पिए रे, हम बाटी, हम ही है बाटी। अरे धरा पनिया, थोड़ा काम रहा है क्या जो है कि उनका, ठीक बा, बुलाओ, बुलाओ उनका राजेंद्र तो, बुलाओ जल्दी से, थोड़ा काम बा उनसे। बुलाओ। बाटी, हम हूँ बाटी, हम हूँ बता। अरे तोसे रहत का हो, उनका बुलावा भाई का अपने। बुला देत है, लेकिन हम ही है जौन कुछ है। अरे तोसे का मतलब, उनसे बुलाओ, बताई, बहुत जरूरी काम बा उनकर। भैया आवा, आ गए हैं सब, आवा। बुलाओ जल्दी से। आवा, थाना आ गए हैं। ना, कौन दिक्कत तो ना है भाई के। कौनो परेशानी ना है भाई? कौनो परेशानी नहीं रहा, वो थोड़ ठीक ठाक, वो थोड़ भुलात रहे, ठीक लड़के मिले रहा, पूछे। अरे भैया। और ठीक बा ना सब? एकदम बढ़िया, सब ठीक है ना? एकदम सब चकाचक बा, एकदम मस्त बा। चाहिए भैया। हाँ, कौनो दिक्कत नहीं। देख ले भैया, कुल हमार देखत है घर दुआर। हाँ, एकदम देखत है घर दुआर। घर दुआर बा, कौनो दिक्कत ना है। सब गाड़ी घोड़ा देखत है, तमाम गाड़ी घोड़ा हमरे पास कुल पेला भैया, कथक दिक्कत ना है, सब कुछ देखा, घर दुआर चहुए बनवा है, टाटा ने एकदम कौनो दिक्कत ना है। भाई हमार 40,000 के महीने कमात भैया। देखा गाड़ी घोड़ा सब कुछ देखत है, देखा ठेला बा अपने पास, सब व्यवस्था एकदम चकाचक भैया, कौनो दिक्कत ना है, कौनो प्रकार के दिक्कत ना है, घर दुआर सब कुछ एकदम टाटन बनवा दीन है, कौनो प्रकार के दिक्कत ना है भैया, जाना? देखत है कोई एकदम पूरा तोहरे तो बा फिलहाल। देख ले, कुल पसंद बा ना? ठीक बा, ठीक बा, ठीक बा। कहो, हम सेक्रेटरी है, जब तोहरा कॉलोनी आई बाटे, तोका कौनो चीज के कमी बा ना, कुछ जरा भरा बाटे। हाँ? अरे साहेब, अरे साहेब, कॉलोनी हमार काटा दिन साहेब। अरे जब कुल तोहरे कुल धरा भरा एकदम कुल बा एकदम पूरा। अरे साहेब, कुल जौन बा, कुल किराया पे है साहेब, मांग मांग ले आए। अरे हाँ, बतावा तो कौन प्रधान देस है? अरे साहेब, वो बड़े नहीं, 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 तो काट दे कॉलोनी। अरे साहेब, देखुआर काटा जिन साहेब, देखुआर आवत है, नहीं नाते साहेब, मांग मांग ला है, कुल खड़ी कीन है साहेब। यही नाते मांग मांग ला है, जाने सारे आवे देखे निक लागे। अरे साहेब, कॉलोनी जिन काटे साहेब, बहुत गरीब मनई है साहेब, कॉलोनी जिन काटे साहेब, काटे जिन साहेब। चला ठीक बा तब। अरे देखा, हम रड़ुआ जिन मारा हम्मै, हम्मै बियाह हमार होई दे, कॉलोनी दे दे, हमरे घर एक ठे मड़ई हम सब रहत है। तो भैया हमरे बियाह कैसे करावत हन, मांग जांच के ले आके दिखाई के, साहब कॉलोनी दे दे, और बियाह कैसे हमार होई, जौन मेहरारू हम रहा है। चला ठीक बा, तब चलती तोरे प्रधान मिली थे, माला जैसे बताई वैसे होई, ठीक बा? माला अगर होई गया ठीक बा, नाहीं भाई अब कटिंग जाए, कुल तोरे गाड़ी घोड़ा कुल पेल पेल धरा बाटे तो का होबे? कैसे कैसे साहेब, मांग मांग ला है, कैसे कैसे भाव हमरे बियाह हो जाए भैया, मांग मांग कुल घरे घरे गाड़ी ले तब वो मन भाई अब चली प्रधान मिली जैसे होए अपन बताइए। और साहेब, अरे ठीक बा, ठीक बा, कौनो दिक्कत नहीं, ठीक बा। ध्यान देंगे। ठीक बा, ठीक बा। कतई पावे अरे भाई, अब देखा प्रधान हमका मिले के परे, अब जैसे होए माला को जवन बताइए। कहबा साहेब दे दे। चला ठीक बा। दे दे मोल साहेब, कतई पावे मोल साहेब। साहेब बहुत गरीब कहबा किसान है, गेहूं भर पहुंचा दे तोरे। हाँ साहेब, पिसाए के पहुंचाई दे। पिसाए साहेब, अभी एक डब्बा हमरे। पहुंचाई दिए 1 कुंटल। ठीक साहेब, साहेब, चलो नहीं, माल कटाई में पास। ठीक, ठीक। हम प्रधान समझ बता दे, ठीक बा? ठीक, ठीक, चलते। चाची नष्ट, बताए नहीं आप ससुरो कि सेक्रेटरी हैं। का, कोई हाँ? हम तो कहीं होना ही सब आज देखा है हम। सासू चूतिया। अब हम लौलिया मारन में भी आए ससुर में तो का करी? क्या ससुर लाइक धंस गया, अब कुल हो गया, कुल खराब हो गया, वो चली जात। देखा भाई, ससुर। कॉलोनी में चाहे ना, हमें मेहरारू चाहे। अरे ससुर, मेहरारू चाहे, मेहरारू चाहे ससुर, कॉलोनी आ रहे, 3 लाख कॉलोनी रहे ससुर। अपना भैया के सो गया घरे में, हम बाहरे सोई, हम नहीं ससुर नहीं के। अच्छा चल ठीक है, जा तोरो कराई देते, कौनो बात नहीं, लेकिन हाथ गोड़ जोड़ लीन है, देखा काटे के ना चाहे। लेकिन आपकी गड़बड़ाए ना, आओ, आओ, गड़बड़ाए, गड़बड़ाए, मारा ससुर इतना कुल व्यवस्था कीन है, मांग मांग। एक दांत ये दिया, कॉलोनी कटावे, एक दांत बियाहन करा हमार। जा ठीक बा, हम जात ही, आवत ही, ठीक बा? चल जाई, नमकीन उमकीन ले जाई। जा, जा, कुल व्यवस्था कर, नमकीन उमकीन बा, लेके आओ। गरम ना ना? गरम हो तो ससुर लाइत ना। एक तो ध्यान दिहे, कुल तो हम ही हेर हेर ले आवत है। आज बियाह, मतलब, एक बार बियाह बा, तो आजो रो बात है। चुप मार के बैठा रहा ना, तब मारे शुरू कर दी। चल जा। हाँ, जाते नमकीन लेके आवत है। जा नमकीन लेके आवा तू, बियाह हमार हो जाए कैसे ना, हम लाई तुरंत अलगे फरक हो जाए, बियाह के पैसे कमाई देब ना, चाहे जौन हो जाए, हम आऊ मजा मारे में हाव लेके, तू मजा मारे है, चला, चल थे घूमा, हम आऊ, मैं यहीं सब। तहिके कहे रहे हम तेल भराई ले, पैदराई धई दौड़ावत बाटे, पैदराई हम्मे गाड़ी। हम जानत रहे कि एमे तेल खत्म हो जाए। अरे, तोहका त कहे है कि डलाई लिहे 100 रुपये के, डलाया है। मारा दिन चुपचाप जहाँ चल के पहले चला। कहे चलावे चली देख आई, ते खुआरी करे ताई चल दौड़ाए हैं, और पैदल गाड़ी चलवावत हैं हमसे, कहे भराए लूही भैया। अच्छा, ढकेला, ढकेला। ढकेला। बड़ा है तू आग मुतबा। ये है मेरा का? हाँ, पहुँच गए, लागत बा यही है। निकल बा। ए, राजू नहीं के कितना ढकेली, ढकेला, ढकेला तो ऐसे ही फाट गए। चला। पहुँच गए, घरे ही है के? बाटा हो क्यों? हाँ, आज गए। का लेखपाल साहब आ गया? खेतो हारी ना पे, चला बाहर चला। लेखपाल साहब, अरे हम देखुआर हई। अरे साहब, साहब, आइए, आइए, नमस्ते, नमस्ते। खुश रहा। आ बैठे पानी पिए। हम सोची लेखपाल आ गए, नहीं तो तब हम सेक्रेटरी आ गए रहे। हाँ। चला ठीक बा। बैठे, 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 बैठे। यार बैठे। ला पानी। पानी वानी पी ला हो। पानी पिए। पिए भाई, बुलावत है। भैया, अब आ गया है ना। लड़कियो के बोलइबा? अरे लड़को हम ही है। हमरे बड़का भाई है, बियाह हमरे होए। लड़कवा तू है? हाँ। कहो लड़कवा ये हैं तो बहरवा के आए हैं? पता न भैया। केहू सियाने के रहे के चाहत रहा ना? वही तो। भैया आवा। बड़ा गाड़ी उड़ी खड़ी है, देखा तो। पैसे वैसे से बड़ मनई है काफी। हमहू के लागत। हाँ, बड़ मनई घरे के हैं। और भैया? भैया। ठीक बा ना? हाँ, एकदम ठीक बा भैया। सब ठीक बा। आपन बतावा। एकदम बढ़िया भैया, सब चकाचक। चला ठीक बा। और गेहूं वहूं कैसे बा तोहार? एकदम खूब बढ़िया भैया तुम। कहो भैया, ई गड़िया कुल तोहरे है? अरे हाँ भैया, ओका दूसरे का भैया ना, ऐसे हम कुल्ला करे जाई थी। ठीक बा, ऐसे जब लैट्रिन करके आए, ओसे जौन बहाऊ वाला जौन बा देखत है, ओसे पिसावे जाई थे। हाउ जौन देखत है, उ दोनों हमरे मनइवे जौन बा चलावत हैं, मनइवन हमार, दुठे मनई हैं, उन्हें जौन चलावत हैं भैया। और हाउ जौन खड़ी देखत है, ओसे हम नाद माप किए जाइत आई थी। चला ठीक बा तब भैया, तो मांग जांच का हुआ? भैया जने आए रहन हैं, स्कॉर्पियो देत रहन हैं। भैया हम ओका मना कइ दिहे हैं। कहो भैया। हाँ भैया। तू कहा तेहा देत रहन, खुल के कहा ना कि स्कॉर्पियो चाही हमें बियाहवा में। अरे भैया, और कैसे बताई? तब का कहा तेहा देत रहन? देखा। वो देत रहन, उनका मना कइ देहे है। मना कइ उठा है, लेकिन देबा तू अपने के देबा। ना देबा। यह सही कहा तेहा। कहो भाई करा, घरा दुआरवा ठीक बा, गाड़ियो रखे हैं, चलवार दुइये जने हैं, गाड़ी चार चार ठिन के बा। बहुत अमीर हैं लागत बा। वह तो हम तोसे कहत ही। चला ठीक बा तब। देख जाए, सोच जाए। सोच जाए कि ही पक्का कैले। अब भाई, अब जैसे तोहार विचार कहे बड़ा है। जौन सोचा, जौन तुहू, तोहका काहे के लिए कहे, समझे ताई ने? अरे तो पहले बड़का समझे तब छोटका समझे ना। जौन बड़का कहे उहे तो छोटका करे। चला फिर ठीक बा, हमें ठीके ठाक घर दुआरो परिवारो दिखाता है। जब तोहका ठीक बा तब हमहू ठीक बा। चला चल, चल थे भैया, हैं? चल रही भैया। चला, जात जब भाई, पक्का बा ना? हाँ, पक्का। ठीक भैया, एकदम ठीक है। अरे भैया, हमका ना चाही, हमका रहाई दे, जवन देख बन है दे दे हमका। अरे सरवा, हम चाबी निकारत ही, लागत बाटे देव के पड़े अब। दे देथी 500। भैया ला। हाँ, 500 ना? चल थे भैया। चल, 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 चल। चल, चल। चल। घर आवा। का भैया? पैसे दा। ये पैसे तुमका दे पाए है? अरे राजू, कुल भाड़ा पे ले आए है। 50-50 रुपये कुल भाड़ा देइ बा। 50? अरे हम सोचे दो चार दिन मौज मस्ती करा पाए है ये वहाँ। ससुर के हेर हेर ले कैसे खड़ा कीन है, कैसे बियाह गवन होइ जाए। सासू पागल, ला पैसे दे, पैसे दे। पैसवा दे दी है तो यार, सोचे पाया धाई लिए टटुआ घर जेबे में डाल ले हम सासू। ज्यादा भाड़ा समझ, दो चार दिन मौज मस्ती करा। ले सासू, ले। पहुँचाइ दे भैया एक एक गाड़ी, एक भाड़ा भूड़ी दे दे, काम खतम होइ गई। उन्होंने सोचे हैं केहू रही से घरे गा रही है। याद कर राम सूरत वाली दे दे पहले भैया, पहुँचाइ दे उनके।